बेधे देहिया में गरमी। चढ़त लहार ढहेलु कहर, एही उमरिया में भाई। का यार बाबू यार, उरी, उरी। अबे सड़वा, धीरे से चल बे। का करी यार बाबू, हे यार बाबू। काहे साइकिलियो पंचर कर गया? साइकिलियो पंचर होइ गया यार। जौने जगह बियाह करावत है कि हाथ गोड़ सब टूट गया। आराम से चली ना पउबा। अरे यार, का बतावे। अब चला, अब चला। चला, साइकिलियो पंचर होइ गया, 20 रुपया हूँ। तोरे दीदी के यहाँ देखवार आवत, रिश्तेदार मतलब। आवत, आवे जा। हाँ, तो मीठा उठा मंगा उंगा के रखे है कि ना? मीठा उठा लाग रखे ही, देखते मान पेट और सब भर गए। तो छेड़ी उड़ी लेके आया बेटवा? बाबू, ओका छेड़ी उड़ी ना कहते हैं। हाँ। ओका छेना कहते हैं, छेना। अच्छा बेटवा, ध्यान उतरियो, असल में का रहा ना, चमड़ा के जबान है अटे, थोड़ा दुइ कदम आगे निकलत रहत है, तेकरे वजह से। अच्छा। तो देखा, बिट्टी के मेहमान रे आवत हैं, मतलब देखवार आवत हैं। वो नहीं है इनका बाबू? वो जो ना आवत है। हाँ, हाँ, वो नहीं है, वो नहीं है, वो नहीं है ना? हाँ, वो नहीं है। आवे जा। ठीक है। जय राम बाबू। जय राम, जय राम बेटवा। और? जय राम समधी। जय राम समधी। अब का हाल बा? सब बढ़िया, बैठा। अरे कुर्सी उर्सी लावे दे। हाँ, लावा कुर्सी उर्सी, बेटवा। हाँ बाबू। बैठा, बैठा। बैठा तो यही भैया। बैठा हो। का बाबू, तू कैसे गिर गिर पड़ता है यार? आज तो दिन ना खराब है, हमका लागत है। का यार बेटवा, जौने गाँव आई, आज हम गिरते ही कान गए सुबह। काहे गिर गया? अरे, का बताई, तो गाँव नहीं ऐसे बा। हाँ। तू जाए गिरे। पानी लाओ, पानी लाओ, जल्दी पानी लाओ। हाँ, पियास है, जल्दी लाओ यार, बेटवा कहाँ गवा? पंखा कूलर से गर्मी ना। का हो समधी? हाँ। ई का वाटे लाए है? अरे, पानी पिए के दिन जाता है। पिया, पिया, पानी पिया। का हो बेटवा? जाला, सारा मेकअप हमर सही झुरा। का हो बाबू? हाँ बेटवा। इनके खिए तो यार प्याज, मरचा, बैगन पानी पिए के दिन है। हाँ यार, और देखा था इंसान के गिलासो नहीं बाटे। हाँ, वो बाल्टी डल्लू ले आए हैं, इनके सबके गिलास ना सहत का। का जनी सारे के। जा, का हो जा, समधी? का करबे? हाँ भैया। इम पानी पीते का तू सबे? अब भैया, हम तो इम पानी पी थे। और पानी का पिए ला आए हमको सबके? ई आटे का कहती मिर्ची, मतलब अच्छा। मीठा। अच्छा। रसगुल्ला। अच्छा, अच्छा। ई छेड़ी। छेड़ी ना बाबू। छेड़ी क्या बा? हाँ। छेना यार। अच्छा, छेना, छेना, छेना। छेना यार। हाँ, ई आटे का अरे रसमलाई होए। हाँ, रसमलाई। हाँ, अरे तोरे सब खिया हम जानत ही। बेटवा, हाँ बाबू। इसके सारे ये पानी पिए हम बाजी है। हाँ। अब पानी में न पिए, सीधा पॉइंट के बात करा जाए ना। हाँ, हाँ। समझे, इसे पानी पिए, पिए तो जाए ना दे। देखा, हम पानी न पिए बाबू, हम देखिए, हमार सब तो देखो पेट भर गया बाबू, जानता है। तू पी ले तो पनिया। अरे ठीक है, हमार सबके देखते पेट भर गया है। देखे बाबू, हाँ। जौन जौन रसगुल्ला लाए, कहन देखते पेट भर गया। का हो बेटवा? ये? ऐसा ही लगे एकदम झूठे हैं। हाँ। जौन जौन देखा था, ई बैगन कहा था रसमलाई अटे। बतावा। जाए दे, का करबे बाबू? चला देख ली, थोड़ा सा दिया हो जाए, बस जाए सा। हाँ, कौन हियाँ रोज आवे के हमको तो। दुल्हनिया मिल जाए, चाहे और कुछ मिले, चाहे ना। हाँ बेटवा, सही जाता है। हाँ। बाबू। हाँ। का, इन सब का बड़बड़ात हैं? ये बड़बड़ात हैं कि मतलब कि मिठवा अच्छा अच्छा है अपन। हाँ, वो कहते हैं यहाँ। तू नंबर 1 के मीठा ले आ रहा है बेटवा। निकना बा प्रतापगढ़ के है। अच्छा, प्रतापगढ़ के है। चला ठीक है बेटवा, ऐसे मीठा ले आवे चाहिए। हाँ। जानता बाबू? हाँ बेटवा, बतावा। तनी के देख ताक ले कितना है जगह जमीनिया इनके। अरे टेंशन जिन ले, हम हई ना, पूछत हई। हाँ, लिया जा कोनो में, देखा कौनो बात होए तो बुलाया है। अरे ठीक है बेटवा, बुलाओ। हाँ, हाँ, लिया जा। दी। हाँ भाई। चला जगहियों गहियों दिखा दे फिर। चला दिखाई दे, इन आज पहले लड़की देख ले, तो जगह जमीन दिखा नहीं, पहले तू जगह जमीन दिखा दे, लड़की फिर देख लेना। चला, समधी जी। हाँ, बतावा। बेटवा तो का करत है? मांग उंग त ना आया है? नाही, ज्यादा ना बा, हमार बेटवा ने बताए का लेने। हाँ। बेटवा? हाँ बाबू। बता दे का लेबे तो। अरे बाबू, ज्यादा कुछ ना, 10 लाख रुपये दे दइहैं। हाँ। और एक चार चक्का और मांग वांग ना करते। हाँ, वो सब हमारे खियाँ आइए बा। हाँ, ज्यादा मांग वांग ना है। और जौन सामान वामान दइहैं, वो तो बात अलग है। वो तो सही है बेटवा। जानता है? तो चला अपन जगहिया से दिखाई दे हुए। जगहिया। जा बाबू, दिखा जा। ना यार, ऐसे रुपया एक आयन के का कहते हैं, चार चक्का एक ही चाहिए। लाख रुपया। चला। हाँ, ओकरे बाद जगहिया में देखी बात करता है। दिखाई दे ना। हाँ, चल। हाँ, समधी, चल दिखाई दे। चला फिर। चला, चली। कौन चली? तो समधी, पानी पी लेना। अरे भैया, पानी पी ली ना, पानी हम ना पियो। चला, हमको वो जगह आओ बाबू। हाँ। ये बतावा, ये लड़कियो तोहरे या? हाँ, ये मेरे लड़के आते। अरे, इतने बुढ़ाई में लड़की। अरे नाही भैया, ये असल में बाढ़त ना यार ना। अच्छा, अच्छा। हाँ। अच्छा, मतलब ये सार नाटा बा। नाटा बा। हाँ, नाटा। हाँ, हम तो कहे अब हुआ का? Oh, no, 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 no. हाँ, जा देख आओ बाबू, जा, जा, जा जल्दी देख ताक कितना है, तमाम करा, चली हम। पंखा कूलर से गर्मी ना। चलो। तू चल बे। चला, हमहू चला, चलते ही। तू देख ले। भैया, पनिया उनिया एक धई दे अपने घरे में। बेटवा, रख दे पानी। ले जा, ले जा। ले जा तू। चला हो समधी। जाला, सारा मेकअप हमर सही झुराला। आ कबो गलती से लइहा न परे सिरा जजी। अरे ए समधी भैया, इधर बा, इधर। इधर बा बाबू। हाँ, इधर हाँ, आवा। इधर बा, आवा। एगो घरे लगवाई ना एसी राजा जी, एगो तो हाँ, खेतवा बरिया कौन कह दिया? बस भैया, ये अगवे दिखाता है बेटवा। अच्छा, अबे और ज्यादा दूर चले के पड़े का? नहीं, ये पूरा जितना एरिया कहीं दिखाता है ना। हाँ। हाँ। अच्छा, अच्छा, तोहरे होए? हाँ, नहीं भैया, ये जितना देखाता ना बेटवा। हाँ। सब तोहरे होए ना समधी जी? नहीं भैया, ये असल में का हुआ है ना कि हमारे एको खेतवा ना हुआ। हाँ। नहीं। तब फिर? अब बाकी एमन इतना गेहूं छीटा जात रहा नी। अच्छा, अच्छा। पूरा गेहुआ का कहता, इसे गैया और लील गौना पूरा चर लेत रहा। हाँ। हाँ, तोरे कहती है तो हमार उधिराना तो हाँ। हाँ, लील गा समधी के बहुत ज्यादा। कहो समधी। हाँ, बोलो। कितना बा जमीन, ये बतावा यार जल्दी। ई इतना हमरे या। ई इतना पूरा? नाही। हाँ। ई इतना। अरे रे। का यार बेटवा? का बेटवा? क्यों कह गए? अरे, देखावत इतना दूर रहा, कहत है ये इतना। असल में ज्यादा दिन ये अपने सब रहन नहीं। हाँ। ई भुआ की का कहत है, सबका इसी दान में दे चला गए। हाँ, अरे, अरे, सही करे समधी, सही करे। तो हम लेकिन तब है आज तू भिखारी बन के टहरते हैं। हाँ, बेटवा। सही बेटवा। चला, अब का कर ए दे? बेटवा, कैसे सदिये होती है? अब जैसे मन कहे बाबू। अब करे मन मत हाँ, बेटवा। शादी। आपन मकरी चुरा ले गए। कैसे बे? दो तीन ठिया रहे ने। हाँ। हम तो चला गए घर में, ओकरे बाद आज चुरा ले चला गए। अरे बेटवा, ये सारे तरह भिखारी होई गया हैं। सूरज सारे अपन जमीन दे दे हैं दान में, अब भिखारी हो गया सारे बकरी चरावत हैं। चरावे के ना कहन बाबू, तोका सुनाऊ लाग का है कम। तो का कहन? कहा था कि चोरा ले गए, तीन ठो चोर आ रहे हैं। अरे बेटवा, समझ नहीं पाए तू। हाँ। बकरिए नहीं रहा होए ना। हाँ, नहीं अब बतावा, इतना बड़ा मनई हो गया, बकरिए सारी अब जाए दे, का करबे, बकरी गए अब। बेटवा, फोटोइया देख लेते। कहा तही बाबू? हाँ। देख लेते फोटो वोटो, लड़किया सही होत तो कई लीते, भल भिन से जगह जमीन ना आया है। अच्छा। अच्छी रहे तबे करब। चला ठीक है बेटवा, देखा था, पूछी तो ना समधी वैसे। हाँ, हाँ। देखा फोटो वोटो होए। ए समधी। हाँ। बढ़िया बा। हाँ भैया। कहा तो कहीं यार फोटो ये दिखाओ क्या? वीडियो। अच्छा, फोटो देखबे? हाँ। आओ दे फोटो। ले, देख ले भैया, वैसे लड़के के दिखाई जाए। रुको, हम देख के आओ दे हैं। ठीक है, जा देखिए लड़की को। एगो घरे लगवाई ना एसी राजा जी, एगो का यार बाबू यार, तू यार अपने देख ले, मार चुम्मा उम्मा ले लेता, हटा। अरे यार बेटवा, चल, चल, बताए जी दोस्त ना। अच्छा बाबू। हाँ। लड़की ये मस्त ये है यार। एकदम यार जमत क्या है। क्यों देखा तो कर लेना। का करी? बेटवा, का करी, नहीं तोहार माई बनाई ली। बाबू, लड़की ठीक है। ठीक है ना? हाँ, हाँ, बढ़िया है। तो दिन तारीख रखा, अब सबर ना होता है। तो पसंद आ गई बेटवा? हाँ, हाँ। कैसे तोरे बाबू ऐठा जाता है ले पेटवा पकड़े? अरे बाबू, तोहरे बुढ़ाई दाएं जवानी आवत है यार, का कहे? का हुआ बेटवा, बतावा। के साइड के बहा देता है हमारे। अरे यार, का करी? इतनी मस्त मारी यार, का करी यार? चुप रहा, बुढ़ौना सुनत है, भाई पेलबो करे, ओकरे दूसरे गाँव में आया है। हाँ, चला। ए समधी, हे, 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 रुका, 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 रुका। का हुआ भैया, का हुआ? का हुआ, कुछ बताया नहीं भैया। अरे चला, आगे बताओ दे ना यार, बैठ के तनी। अरे राजा बाजी।